बाप रे बाप, रची शरम रखा, माई बा है, भौजाई बा है। माई का करे? माई खुदे ले ले उड़ी बा। कहो बिटिया, तब न करे बियाहवा। अरे दीदी, देखा त उ है, जब से ननद रानी के बियाह परा बा, माई बिटिया के भावइ नाई मिलता है। बेहबर भई हैं इन्हें चूड़ी काने में का, कहत हन दुलहिन वाला चूड़ी चाहे जौन माई बड़ा बड़ा लटका रहत है, ओका भी दे टेम्पू कइ के 300-400 का गई हैं मछली शहर। ए, देखत ना हो, पता ना कौन कलर लहंगा लैली, इनकरे नाप के चूड़िये ना मिलत। भैंस होई गई हैं त का होए? तब गाने एक तो इतना दिन बाद बियाह होता है। और कहत हन, "हे भौजी रे, अपने बियाह वाला मंगटिकवा हमें देत का, इनकरे ससुरत ना आए का?" अरे जाए दे तू जिन दिहु, उनका ना मिले का, ओ लै लेही, लइके उल्हेरा मरही, सबके जनवइही। ना देबै। हाँ, कि हमार माई इतना देहे बाहई है। दे देबू, न जस रह जाए, न निहोरा। देखत हऊ, खाए खाए के रखे, ई ना कि गाय के हौदी में नाई देई। वही त, जब से बियाह पारा बा, औरो बौरान है। हाँ, चाप चाप रख देही, कुल हमही सभे करी। गुस्सा लागत है। जस न निहोरा जानत हऊ है, दिन भर क्रीम पाउडर, क्रीम पाउडर लगाए लगाए ही घरे में ओलियान रही। तीन दाई तो फेशियल करा चुकिन, तबहू नाई गोरात हईन। करिए खइन त का होए? जानत हो का, सझवा कइने मुल्तानी के मिट्टी लगाए के पसरी रहेन, हम गए बिस्तरा आने, अम्मा के बिस्तरा लगाए बिदा, डेराई गए। ए, जंतु ना सोचत हन केतना गोर हो जाए, भतारे के लगे चली जाए जल्दी से। तब का ना? का करत जात हू? देखत ना, यो बर्तन माजत है, चाप चाप रखे हऊ। देखत ही ऐसे कैसे बोलत हू? चला, जेतना तोहर सबका फाट बा छितरान बा हमरे रहे पे ना, एक महीना में हम त चलिन जाबै, बियाह परा बा। और सुनत ही हमार आदमी बहुत बड़वार है, दुई तल्ला हमरे घर बा, एसी कूलर लाग बा, जाए के उहीं एंजॉय करबै। अच्छा, वहीं चली जा तू ने। और देवरान जेठान त हमार माई बाप हेरे नाई हन, एक्कौ नंदौ नाई हन, अकेल हमार भतार बा, जाब एकदम ऐश करबै। कूदी हइन पहिले जाए बिदा। तब का ने? अब एक महीना बा। ए भौजी, का? अब एक ही महीना बियाह रह गया बाटे, बड़की भौजी से कहो कि नंबरवई देवाई दे, उनकर बतियाई ले, कैसन हन, तनी जानी समझी तब त बियाह करब। का जानबू समझबू हमका का, हमसे का तोहरे बिदा गलत देखे है क्या? गलत ना देखे हऊ त हमरो से जोड़ तोड़ मिले चाहे तोहइन बैठबू कौन करे लाए? हम केथा भी दे बैठब, कूदी तो तू हऊ, चार दिन शॉपिंग करत हऊ, तोहार शॉपिंग ही पूर्ण नाई होता का करी, मैचिंग के चूड़ी नाई मिलत, वेलवेट वाली लेके रह, हम स्काई ब्लू कलर के मिलता ही ना, कतौ का करी? हाँ, मनिया हूँ, जौनपुर छान ना हो, तोहे अबे तक मैचिंग के चूड़ी ना मिलत पूरा है। जौनपुर, ओलंदगंज बाजार, ओकरे बाद जेसीज चौराहा, ओहर पॉलिटेक्निक, फिर ओहर चली गए रे हनुमान मंदिर कोतवाली, पूरा जौनपुर हेरनिया कतौ ना मिला। मड़ियाहू चली गए रेलवे स्टेशन कोरी हर ओहर, कुल एकदम छानी नाई, हमरे मन के चूड़िए नाई मिलता। हम देतू कहन नंबर फोन कइ उनका कह दी ना, सूरत में रहत हन, उहीं से ले आवे चूड़ी। अरे बाप रे, हे देखल, बियाह भवई नाई के रहा, तब से चूड़ी काने में का मनटीका सेंधुर मंगावे मनई के लगी। नापे के चूड़ी मिलत है, समझू, भैंसी के नापे के ना मिलते। केका भैंस का हो? हमरे ससुराल वाले के हम पसंद ही त तोहई सब कवन दिक्कत बाटई? मोट डांट न रहित का आन्ही आवे उड़ जाई, एक तो ऐसे ही आन्ही के सीजन I गे बाबा। हाँ माई आए, जात ही माई, माई साड़ी हाँ, खरीदे। जा पी ले, पी ले। ना उनकरे बिना तोहार चले, ना तोहरे बिना उनकर। पता ना केतना खरीद खरीद बुढ़िया दई देता आटे, समझू। तब का ने, जाई है हौदियम ना देई, चाप चाप रखे हईन। ठीक बा है, जा। तोहू आज निकालू बर्तन, ये हिल्ला माजे भी का कही छोटका तोहू के। का माई, का बोलावत रहे? बोलावत है बिटिया, अब एक्के महीना बियाह बा, चला साड़ी ओड़ी खरीदबू। का साड़ी ओड़ी खरीदब? दूढ़ भौजाई हैं, दुनो जनी गाड़ई जरत हमें देख के। जराई दे, सुलगाई दे, उनकर सबके ऐसे जर सुलग जाए। चूड़िया मिली? चूड़िया कहाँ मिली माई? पूरा जौनपुर, मड़ियाहू, मछली शहर कुल छानी ने आए, चूड़ी नाई मिलत हमरे मैचिंग के कपड़ा का। बताओ, तब का करबू बिटिया, कहाँ पाउबू तब? कहाँ पाऊ? अब हेरब, चलब बनारस चलब ना। हाँ, बनारस वही मिले। हाँ, ए माई, सड़िए ले कहाँ चलबे? सड़िया चल, बनारस चलाई है। हाँ, चल, वही बनारस ले लेवा वही जाई। चूड़िया ले लिहू, वही सड़िया ले लिहू। हाँ, जौने इन्हन का और फाट जाए। और फाट आए। हाँ, हाँ। बनारसी निक निक साड़ी लेबै। और का? और जौन हमार चार चार ठे बहिनिये हैं, इनको कहिया यहीं हमार बियाह बीत जाए तब यहीं क्या? यही बहिनिया अब सड़िया उड़िया खरीद ले, तो बोलाई उन्हें सबके। हे माई रे, अच्छा करे है तई, हमई अइसन घर दुआर हेरे है कि कऊ ननद फनद नाई है। हाँ, ननद त नाई है। हाँ, एकलौता हमार आदमी ही बा। हाँ। जाब न झगड़ा होए न झंझट। और का? नंदिये रानीन कुल अंगड़ा दरे रहत हिन। अरे, उन्हन बहुत खराब होत हिन की। लेकिन हम अइसन थोड़ा हुआ ही। हाँ। अपने भौजाइन की केतना मानित है। तब? हाँ, हमई ऐसे लेकिन मिली ही न, ना। नाही, वैसन त ना मिली ही। पापा जानत रहन हमार ठेकान नंदन में न लागे। हाँ। इही के नाते एक्कौ ननद नाय देखेन। तब का? हाँ। वही के मारा त ननद फनद एक्कौ रही नाय, न भाई रहेन, अकेले ही रहेन, दमाद उहई खोजेन। हे माई, तोसे एक बात कही। हाँ। अब देख, भौजाइन से तो उतना जमत नाई, नहीं त कहिन देइत। हाँ, हाँ। अब बियाह हमार एक्कई महीना बा। हाँ। हम कब ओनसी अपने बतियाबै, का बियाह बीत जाए तब बतियाबै? नाही बिटिया, फोन नंबर ले लेना। हाँ, तो उहई मिल जाए तब न बतियाई। हाँ, बतला, फोन नंबर लेके अपन जहाँ मन करू तहाँ बतलाऊ बिटिया, लजाऊ डेराऊ जिन। केथा बिना लजाब डेराब, हाँ। जब बियाह गनो नहीं सोए के बाद का लजाई? तब। जना आने से बतियाबै। हाँ, कतौ उहाँ बैठ के बतलाऊ, कतौ उहाँ बैठ के बतलाऊ, सगरू बैठ के बतलाऊ। हाँ माई, नंबरवा त तई एक दाईं देवाऊ। हाँ, नंबरवा। ओकरे बाद हमई तई खाली देख कहाँ कहाँ हम बैठ बतियाई थे। नंबर देवाई थे। हम त भूसवा में ओलियाए जाबै। हाँ, भूसवा में, बलुइया में, हाँ, माटी गांजा बहमा ओलियाए जाऊ। जानत है माई, इतना लेट बियाह होत, 30 साल क होइ गए तब। तब, हाँ। होई त गऊ। तब। का करबू बिटिया, दमदवई वैसे ही नाई मिलत रहे ना। देहिया में एकदम मोर्चा लग गवा बा। अब कब वो आवे मोर्चा छोड़ावे सोचत हई। हाँ। हाँ। चला बिटिया, ठीक बाटे। नंबरवा माई देवाई दे। हाँ, नंबरवा हम देवाई दे। आ देवाई देबे माई। हाँ, अजुआई। चल ठीक बा तब। भौजी से कहि दे, हमें नंबरवा दइ दे ने। हाँ, भौजी के लगे बा का? तब का, बड़की भौजी के लगे बा ना। आवत है, हाल चाल होत रहत है। तो भौजी न पटाई ले। हाँ, और का? नाई ढेर के बतलाई न देबै ने उनसे। हाँ। भौजाइन बहुत खराब होत ही। तब का ना? पटिरियाई लेत ही। चला। पता लाग न्यूज आई जाई हो, देखा हो, हाँ। बियाह पड़ा रहन कर, ओई लेके भाग गई। हे माई, तई बच के रहे, तहू दमादे से जिन बतिया, आजकल त दमादो लेके सब भागता। दमादो के? तब का ना? अरे बिटिया, तू घबराओ जिन, हम दमाद लेके ना भागब। रुक, ई कर। हाँ। हाँ, अच्छा भवा तोर आगे दाँत नाई ने। अउ अबे लगवाए जिन, जब हमार बियाह न होइ जाए। नाही बिटिया, दाँत न लगवाए। हाँ, शरीर से मोट है एक त। हाँ, और का? एक त कैसो पटी यही, कैसो बियाह होइ जाए हमार बस। अब हाँ भड़क जाए कि मोटवार बाई न करब। हाँ। हाँ? वही चीज ना। तब अपन तू कहिए रहा, हम बियाहवा करवाई देई। हाँ, नंबरवा मांग के दे। नंबरवा मांगी? हम भौजी के भेजी? हाँ, भेजे। और भेजत है। का भा अम्मा, बोलाऊ हो का? हाँ, बोलाए है पतोहू। का भा? का भा, अपन साड़ी फाड़ी बिटिया के जाब खरीदे, और चूड़ी सूड़ी ना लिहे बाटी, और बिटिया के हमरे नंबरवा दे दे, कई महीना बियाह बा, जब बिटिया बोले, बतलाए, मिले जुले, तब न सदिया होए। और ना मिलिए जुलिए त ना बियाह होए का? नहीं, न होए न, नंबर खाली तू दे दे, तू गोर्रा जिन हमई। हम सही देखे है का, गलत देखे होबे का? गलत देखे, गलत देखा चाहे जिन देखा, लड़की लड़का पसंद कई लेथेन, तब ओकरे बाद शादी होता। हमरे तोहरे देखे का होई? हमरे तोहरे देखे का होई? चार दरे देखे रहो, बतियाए बतियाए मारिन, रिश्ता तोड़ दीन एकदम। तू अब दे दे नंबरवा, ई रिश्ता टूटे वाला ना बाटे। रिश्ता टूटे वाला ना। तू जानत हऊ का? हाँ, हम जानत हई, हम कुल जानत हई, दमादे से हम बतलानी हई। दमादे से बतियानी हई। तब का? दमादे से बतलानी है कि ई रिश्ता टूटे न पावे। और ए बिगाड़ दीन तब? बिगाड़ काहे के देही? अंडे के बंड बतियइहें ओसी। अंडे के बंड बतलइही। अब आजकल के बिटिया अइसन भई है ने कि राने पड़ोसी के देखत हऊ सब आवत जात, मनसेदू घरे आवत। वो तब खाली बोली ही बतलइही। उहे तो हऊ चाहत हऊ का तोहार दमाद आवइही घरे? अही तो का भे? आय, बियाह करब उन्हां के साथे बितई के बा, चलई के बा, देख ताक लेही। एके बदे काहे तू जर सुलुग जात हऊ? जरा सुलगत ना है, कतौ ऊंच नीच होइगे त केकर बेइज्जती होए? केहू के ना होए, हम संभाल लेबै। संभाल लेब। हाँ। आज नहीं काल तो तू तो मर जाबू, रहिए वो न हमरे। हाँ, तो तोहां ई ताना मेहना मारे सब। मरे ना? हाँ, मारे। हाँ। तू नंबर दे दे हमरे बिटिया के, दुनिया भरे को था पंचायत। हाँ, दे देत हई नंबर, लाई ला कूदी हऊ ना, हाँ, फिर कल के कुछ होए तो बोलू जिन। कुछ न होए भाई। कुछ न होए। चली तू जानत हऊ कुल? हाँ, हम कुल जानत हई। हाँ, ठीक बा, लियाई खब्बे हम नंबर। हाँ, तोहे हमरे बिटिया के नंबर दे। बोले बतलाए बिटिया, मिले जुले तब न प्यार होत है। आजकल के लड़कियां हैं बिना प्यार किहे, मिले जुले नाई कुछ होत है। त तब के रहिन भले शादी कइ लेत रहे चुप्पी चुप्पा, चाहे अच्छी रहत रहे चाहे खराब। अब शादी कइ लेत रहे न, ओकरे बाद छोड़तउ नाई रहे। अब का त छोड़ देत हइन शादी बियाह कइ के। 9 तारीख के हमार बियाह परा बाटे, कजनी कब उ दिन आए कि हम यहीं से जाबै। हमार त जीव उबियाई गयो अब यहीं से ससुरे जाबै। हला मोबाइल पकड़े। का करी मोबाइल भौजी? ससुरे जाए के सपना देखत हऊ। इहिम नंबर अहइ, अपने मोबाइल में लइके हमार मोबाइल दइ दू तब। हाँ, ठीक बा। हाँ, और कतौ कुछ होई ने। नहीं, हमार आदमी इतना फुर्सते ना है, तोहरे बिदा रोज भतार हेरे पहुँचा रही हैं साइकिल लइ लइ। वैसे चार रिश्ता खराब कइ दिहे हऊ तू बतियाई बतियाई के। हाँ, तो का करी, ओन्हन नाई करत रहन, बाद में कहे तोहार वजन बढ़ा जाता, मोट खाऊ, हम ना करब। कुर्सी में बैठे रहे, ससक गए रहे, निकलत रहे, कुर्सी न उठी गए, तो का करी? तो कम कइ दे तनी। नाई हो तो कम तो का करी? पेटवा पे कंट्रोल ना रहे, भतारो नगद नगद तोहे चाहे। तो का करी, उढ़वा बुढ़वा से कइ लेब का? एक हेरे रहू, तना करिए के रहा, संझा का रहा देखे बिदा, हेरत ही कहाँ के, कहाँ के, कहाँ के देखात ही नाई रहा। एक के बुढ़ापा ही हेर देत गऊ, एक के हमें मोटई कहि के चला गवा, एक के इतना बड़ा खेरू, पहुँची नाई पावत, कैसे बियाह कइ लेई? कैसे बियाह कइ लेई? करिए के रहा तो बत्ती बार ले तू, जरूरी का कुलनी हेरवाई करत तू? हाँ? का भौजी, गजब कहत है, हमार भइया करिया होते त कइ लेते का? काहे ना कइ लेइत? जो बतियाई देबे कि खड़ी रहबे तोरे सामने बतिया। बतिया और कह देत है, अच्छे से बतियाऊ। हाँ, ठीक बा। अच्छे से त बतियाबई करत। लगौते मान कहब, "I love you." कितना दिन से सीखे हई, स्कूले जात रहे, कुल हमार सहेलिन बतियाई, अपने अपने से I love you कहई। हमहू आज जैसे फोन लगौबई, तुरंतई कहब, "I love you," भले उनकर पापा ही उठाई लें फोन। चली तनी कोने अतरे बतियाई, कोने अतरे बतियाई, ज्यादा मजा आवत है। हेलो करेजा। हेलो। हेलो। के बोला था? I love you. Hello. अरे तोहार मेहरारू जैसी सदी पड़ब 9 तारीख के। अच्छा। तू हऊ? हाँ, कहत हई करियऊ, तोहे हम पसंद हई। हाँ, मोटका। मोटका? तू न, जब हम तोहे देखे, पहिले ही नजर पसंद कइले है। हाय, सही में? तनी मोट हऊ, लेकिन एकदम फिट हऊ। मना का घुसवाई वाली मुंगा में, सही में? हाँ। अच्छा। लेकिन न, हाँ। लहंगवा पहिनबू तनी ससक जाए। नाही, लहंगवा ढील सियउबई ने। अरे, त ढील सियउबू चुई जाए। हाँ, यह कुल ओरी बात। तोहे दिक्कत आई बा। अब ज्यादा टाइट कइ देबू, त तोर निकल जाए पच्च से। हुक सुक बहाई दे हर। ए, सैया। हाँ। अगर जयमलवा तोहे मलवा पहिनावे लागब, हाँ। लहंगवा मार सरकई लागे, तू पकड़ लिहे ना। अरे, तो उठाई देब ने। इतना जल्दी उठाई देबा? और का, सब देखे थोड़ा, खाली हमहीं देखब ना, तुरंत पहिनाई देब। अरे वाह, हम तो सोचत है कब तोसे बियाह हो जाए। का खुरखुरावत हऊ? अरे सैया, लैपटॉप चलावत ही। तब टिपटिपात ही बा। हाँ। और? तोहे एक बात कही? हाँ, कहा, दू हमें तो सबरा ही नाहीं होत, मन कहता 9 तारीख की बियाह हवई, भाड़ में जाए, तू आवा, हमें काल्हि ही लियाई चला। कहाँ से नंबरवा पाई गए? भौजी से। बहुत आगे हऊ ई कुल में। और का ना? रोज सुबेरे ना दौड़ा करा। काहे? अरे यार, पतिराई जाबू। एसीए बहुत तेज चलताटे, कम कई देई ने। हाँ। अच्छा, करेजा तोहरो ओरी ऐसे बाटे, दुई तल्ला जन एसीए लाग बा, ज्यादा तेज हो जाए त खांसी आवत है ना? नाही, हमरे ओरी कुल ठीक बा। हमरा ही आवत आटे। चला ठीक बा, रिचार्ज नाई रहा। अब ये बहाना कह दियो। हाँ, नाई सही कहत है। अब कैसे तोसी बात कई पउबे? मन त बहुत कहत रहा हमार तोसी बतिया, तोहे बिना रही नाई पउती करेजा। हाँ, हाँ। सही कहत हऊ। कहत हूँ, नाई है रिचार्जवा हम कई देब। चला रिचार्ज नाई ने तब। चला कई देत हई। हाँ। फुसफुसात हऊ, म्यूट ना करे हऊ, सुनाता। उ कुल कैसे होत है? मैं छपा नाई म्यूट करे वाला। बटनिया वाला चलावा कर ना। अच्छा, ओमे हो जाए म्यूट? ओसी स्पीकरवा दाब देबो, आवाजिए नहीं जाए छिनारी के। हाँ, बाटे, लेकिन लकड़ी लेके चोके के पड़त हम्मे। अच्छा। चला ठीक बा, बाद में फोन करी। हमें लागत मार गद्दा उद्दा सोई हो। हाँ, उ मखमले का। अरे वाह, तू खुदे गद्दा हो। कैसन हमका गद्दा गद्दा कहिन आवत है? इतना मोटा ही क्या? अरे नाही करेजा, हम मस्ती करत रहे। अपने मम्मी के ना गद्दा नहियाए दिहू, तू खुदे गद्दा हऊ, आई जाबू। हाँ, और का ना। हाँ। हमरे ऊपर लोटी जाया तू। हाँ, और का। हाँ। कूदब धई के। हाँ। तू जिन कूदू नहीं तो हमरे गँड़िया तुल्ली भाई लागे। तू गजब मजाक करत है। अरे इतना मोटवार हउ, छतिया बैठ जाउ, जियरा ही निकल जाए। अच्छा ठीक बा, अब रखा तू, अब रिस लगवाई देता है तू हमें। ठीक मोटका बा, मोटका कई धइने आवता है। अरे मस्ती करत रहे, तोसी ना मस्ती करब, केसी करब? ना, तू तो चुम्मा हमार रानी हउ ने। चुम्मा दे दे के। अरे कैसे दे दिया था? अरे जुलिया दे, हम ना दे। हाँ, रखत ही। है नदीगाड़े, नहीं ते कब से नदीगाड़ू भूसा में बैठ के बतियात ही, और भौजाई नहीं, अब कहत ही मखमले गद्दा चीर लेहस भूसोवे छिनियारी हमका। पहले यहीं से निकली, एसी में बैठी है, अब नहाई धोई तब ना। अरे राम रे राम, गर्मी से भीज गए पूरा। कहाँ गए चप्पलवा? कुल हेराई गे हमार चप्पलवा ही। बाप रे बाप, एक्कै दिना में एतना बलबलाइ गए हैं, बतियात हैं भूसा में ओलर ओलर, पुछबै जिन करा। हे छोटका, छोटका, हियाँ आवत है। अरे का भा दीदी, का बोला? हवा देखा, देखा, देखा तनी। अरे बाप रे बाप, जवानी उछाल मारे बा है, कैसे बतियात हइन? देखत ना हो, एक्कै दिन नंबर दे दे, भूसा में ओलर के बतियात हइन है। अरे जाए दे तू, का ई कुल तू देखत रहा, तू आपन काम करा करा ने। ए, आपन काम त करत है, अब नजर पहुँच गई त का करी? जाए दे ना, बतियाई दे। इतना ना बतियाए चाहे पर। कहाँ के इतना बतियानी ना, अब अहिए के इतना नंबर दुहू है। देखत हऊ भूसा में कैसे लरी है, इनके गरमत नाई बा। अब एक बोरा भूसा निकाले कहीं जात, कहीं हमरे बहुत गरमत है। हाँ, अब इहो तो सही बा, भूसा में बतियाई जात है। अब हाँ कुछ होई भत चले तब? तब इनाट सोचत है, अब कई दिन रही गो अब बियाहवा के इनके। तब का ना खटिए बैठ के बतियाए, छते चली जाए, अपन सड़के अड़के चली जाए, भूसा में लिया बतियात हइन। तो हाँ, उही में खाऊ सोचत हऊ गाँव देश जान जाए कि अब बस बतियात है उ। सब बतियात है, केहू के बाकी नाई भाई, जाने रहो। तू बतियान रहू तबे जानत हूँ, हम त ना तोहरे के नहीं है बतियान है। अच्छा चला, फालतू जिन बोला। का फालतू जिन बोली? जाओ एक लाइक तू चाटे। हम का करे चाटी, तू चाट ला ना, बढ़िया आइन है। हे माई। हाँ? हे यार देख, नमकीनिये कह रहे बिटिये खरीद लिहू। हाँ, हाँ। जाऊ लेहे जाऊ, हाँ। या कुल खरीद लिया है। भले खरीद लिहू की। हाँ, अब जाबई माई, वही सास ननद सब रही, हाँ। चाय ओय मंगही त कैसे, ननद त माला नाई ब्या। हाँ। ससुइया कहे पतोहू चाय दे छुच्छे ले जा। नहीं, नहीं। इनकरी सबकी नहीं है। चिप्स दे दिहू और नमकीन दे दिहू। हे चूड़ी मार नौ जगह हेरे तब एक ठे लाल का चूड़ी मिली। अच्छा। हाँ, ओइसन की नाई मिली है त इहे सदल कई ले ले है। चला ठीक बा, का भा। हाँ, अपन मैच करे लहंगा पहिरब। लहंगा वहाँ पहिरबू, हाँ। तो मैच कर। अबे और बाटई, एक महीना बाबे ले लेबई। हाँ, हाँ, ले लिहू। हाँ। कुल लेके अपन तैयारी कर लिहू। हाँ, ठीक बा। हाँ। ए माई देखत रहू, ले पकड़। हाँ, फोनवा बाजत ले आई। हाँ, लेत आवा। रहा ना जाता टाई तोहसी चापे है फोने फोन। हाँ, ठीके बाटइ कुल। हे माई, पूछत हन कि तहार मम्मी भले हइन? हाँ, का कही? हाँ, कही दे भले बाटिन। भले बाटिन, बतियाबा का? अच्छा, बहुत मजाक करत हन माई। हाँ। कहत हन चुम्मा दा। अरे से देन दे तू अपन चुम्मा। हाँ, ओहर मुँह कहि के अपन दे दे, हम तारे मुड़ी पे। पहुँचा? अरे बाप रे बाप, लाज ओज नाई लागत का? इहाँ अपने महतारी के समोना मुँह मुँह दे लागी हऊ। त का भवा दे लागी है ते? का कइ लेबू? कहो अम्मा, का? तोरे लाज ओज नाई लागत, तोहर बिटिया तोहरे सामने चुम्मा देता है। हमार बिटिया ऐसे दे, ऐसे कहे, तू सब जरत जा, सुलगत जा। जरत जा, सुलगत जा। हाँ। ऐसे मन बढ़े रहे। हाँ, मन बढ़े पता लागे। हाँ, बिटिया एक खटाई झुरवाई देहे है, इहो लेहे जाऊ। हाँ माई, हाँ, कुल हमरे झोला में भरे जो, बहस बिसर जाबे तब। हाँ, झोला सोला में भर देबे। सिरकऊ बाटे जाई दू पूरा डिब्बा उठाई के। बिटिया सिरकऊ बाटे बनाए ए है। तो और चापे हन, रुका हो। हाँ, बोला। इतना जिन मन बढ़ावा, भोगबू बाद में नहीं ते। का भोगब? का भोगब? का भोगब? ई तोहरे बगले बैठ के चुम्मा देत हन, तोहरे लाज नाई लागत अटई? कितना बजे हमरे लाज लागे, उनके साथे बीते के बाद, चले के बात है, तो हमरे कावन लाज लागत? जब जइहें अपने ससुरे तब देइहें, नहीं जरूरी का देब? तू सभी यही कुल सुनत रहत हू, कहाँ रहू, सुन लिहू, दौड़ी आऊ। जबई होए तबई। कूदा पता लागे। हाँ, कूदब। कुछ बोलत ना है, यही नहीं हुई, ऐसे कूदब, ऐसे कूदब। ऐसे कूदब। हमार कूदवावा और तो हम कूदब। हाँ, हमार बिटिया ऐसे करे। करावा जा, गाँड़ खोल के नचवा हमसे। हाँ, हाँ, गाँड़ खोल के हमार बिटिया नाचा, तब तू सभी अपन तोपे रह। आवत जात ही नहीं। हरदम देख के जरत हई। हेलो करेजा। का हो? का करत है? हम सोचत हई ना, फोनवा बियाह कइ लेवा जाए दुनो जने। ऐसे कैसे बोलत है? अरे त कमवा धंधा करे देबू कि इतना फोन के करत है? बस तोहे अच्छा नाहीं लगतइ का? हम हई 2-2, 3-3 बजे रात उठ उठ तोहे फोन करबइ, इतना याद आवत है तोहार। तोहरे चक्कर में भाई कपड़ा वॉशिंग मशीन में डाले रहे, 3 दिन से फूलत आटइ, बिसर गए हम बतिया के चक्कर में। अरे नाही बेटा, मतलब समझावत है, कमवा धंधा न करी, काहे गुस्सात हऊ? गुस्सात नाई है, गुस्सा वो ढेर ना चुम्मा ना दे तब तोहे रात तू इतनी फूली हऊ, पहिले से और फूल जाबू, का होए हमार? हाँ, ये बात बाटे, तो जिन फुलावा ना, ये सही एक बात कही। हाँ। ऊ ना दिन रात तोहसे काने के लगे लगाए लगाए बतियात रहित है, और सब देखत है, कहत है, "जब से बियाह परा पगलान बाटे, ना कौनो काम होइ पावत, ना धंधा।" एक ईयरबड्स भेज देता ना, ब्लूटूथ कनेक्टेड वाला, वरवा वाला नाई। त मजा आ जाता है, हमेशा कान में ठेठी नाई रही, तोहसे बतियाई, तब कामउ करी, केहू पता न चलत। चला ठीक बा, भेज दे भाई। हाँ रे हमार राजा, तोहे कौनो चीज ये कही त तू एक दाईं में हाँ कहि देत है। हाँ, त का दिक्कत बा, मेहरारू हऊ, भेज देत हई ना। अच्छा, चला ऐसे ही पति सबके मिले। कहाँ तू बैठी हऊ, मजे के हवा सवा बहत, कतौ और जाए के बतिया। अच्छा, रुका जात है कोपचे में ना। हाँ, कोपचा? हाँ। कैसन कोपचा? जात है कोने अतरे में। अच्छा, जा, जा, जा। वीडियो कॉल करा। काहे? दिखाउबा ना का? अच्छा, तू देखाउबू? का देखाउबू, देखाउबा? कामवा ना देखाउबा का? अरे, हम त कहे उ समनिया सिस्टमवा। तो हाँ ना, वहीं तक चला जात है। तू अपन देखाउबू ना, तोहर फूलल फूलल फूलवना। हाँ, फूलल फूलल फूलवना। अच्छा, अच्छा, जल्दी, जल्दी करा। चला, ठीक बा, जात ही मैं। हाँ, करब ना। ठीक, ठीक। हाँ। हेलो सैया। हाँ। अब बोला, आई गए बेहवा में। बेहवा में? हाँ। अरे, तू बेहवा में चली गऊ? यही अच्छा आवाज आए तोहका। अरे, कीड़ा उरा रहे। नहीं ना ओलिया आए, तू ओकर टेंशन जिन ले। ई के हाथ रहे ना, अब वहीं हन भौजाई उजाई देखतीन, परेशान करतीन, एक नाते ही माय को लिया आई है, ये क्यों देखबा इन करे बतियाबा ते। चला सही कहू। हाँ, ई कहत रहे ना, एक आध दिन तू रात बिरात उतर नहीं बेहवा में लाइक तुम्हें पटक के चढ़ बैठी। अरे यार, इतना जल्दी आन हो तू? गनवा नाई सुने है, लइके आपन जान बचइहैं, लइकी पटक के चढ़ी जइहीं। अच्छा, तोहर पहले के बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड रहा? नाही, केहू नाई रहा। अच्छा। आज बेहवा में बैठी है, एक समय रहा एसी में ओयो में बैठी रहे। कहाँ? ओम्मे, ओम्मे। ओयो में? नहीं, बेहा के लकड़ी होत एक्खे ओम्मे, उ ओम्मे बैठी रहे। मतलब तू कुल तेज हऊ कुल ही चीज में। नहीं स्वामी, गलत सोचत है। तबे तो तू एकदम छरपर हऊ यार। एक दइया तो का तोहई बताई, छापा पड़ गया रहा। का? हाँ, छापा पड़ गया रहा। उ जौन जौनपुरवा में I card, NID, कुल जौन छपवा पड़ा रहा, तोहई तहूँ रहे का? पता? हाँ। देखे रहे न्यूजवा में। उ जौन करीबा स्टॉलवा से मुँहा बांध के चश्मा लगाए रहे ना, उ हम ही रहे। कहाँ रहू? वहीं रहे, और कहाँ रहे? ठीक बा, अब हाँ तोहे फोन करत हई। हाँ, ठीक बा, किया लेकिन जल्दी से ना। हाँ, करत हई बाद में। हाँ, ठीक बा, चुम्मा दे जा। अरे, बाद में करब, रहा चुम्मा सुम्मा। हाँ, हम ही से लइल ना। काट देस नदी के गड़ा, चुम्मो ना लेहन। चला, जाद होइ सकत है बिजी होई काम के सिलसिले में। चली, कब क बतियात ही, अखी दुपहरिया भूख लाग बाटे, भूख के मारा जीव जरता। एक त जब से बियाह परा बाटे छिनारी के, खाली सोए के उठत ही, खात ही, हगत ही, बतियात ही, एकरे अलावा कौनो काम ही नाई। बाथरूमो में नाई छोड़ते नो। अब बाथरूमे में गई रहे, अब वहीं हम कहे भोंय से बाहर निकल जाए, जना म्यूट कइ दे रहे, नहीं कहतन कहाँ से आवाज आवत रे। चली देखी माई का करत, भौजइये खाना वाना बनाइन कि नाई बनाइन। ए पतोहू, पतोहू, यहाँ आवा। का भा अम्मा? बयाना वाना देवाई गया? हाँ अम्मा, कहे रहू टेंटे के बयाना देवी दा। हाँ। दई देहे बाटी, हलवाई के बयाना उ छोटका के भेजे है देवी दा। अच्छा। हाँ, ब्लाउज उलाउज उनकर कुल रेडी होइ चुका बाटे, सियाई उआई के। हाँ। लिया घरे में चौपत के धई देहे बाटी। अच्छा। अब धरा है धीरे धीरे। अब तो 15 दिन बा है। हाँ, ने। 15 दिन रह के बाटे, ओका कायदे से अपन धई दे जाऊ। हाँ। कुछ भुला जिन जाऊ। नहीं बिटिया हमार जाए वहीं टकटोरे ले गई, हेरे ले गई, न पावे त बेइज्जती होई। नाही, ऐसन कुछ ना हाँ, होई। ऐसन कुछ न होए। त हमरे बिटिया के कुल वही चिप्स बाटे, नमकीन बाटे, मीठा धई दू 1 किलो, 2 किलो। ठीक। ओकरे पेटिया में धरू। ठीक बाटे। हाँ, अम्मा। ओकर सास ओस ननद त बाटी नाई, वही सास बाटे, चाह मांगी ही, तो वैसे खाली चाह लेके झुलावत के जइही। ठीक बाटे, कुल भर सिखाई दिहू कि प्लेटे में कई के चाह ले लिहू, प्लेटे में नमकीन और चिप्स कुल लेके अपन जाऊ दे दिहू। अरे, उतना उनके दिमाग ना, भतारे से बतियाए भी त ज्ञान बा है, चिप्स और नमकीन देबी त ज्ञान ना। बताओ तो तू जरी जाऊ, सुलुग गऊ, तू भौजाई हऊ, बिटिया क हमरे नहीं आवे न ख्याल होई, तो तू सीखे नहीं पउबू? काहे ना सिखाई पाइब अम्मा? और कहत है जौन जयमालवा वाली कुर्सिया रही ने, कुर्सियो करे है जौन गुलबवा वाला नाई रहत है। हाँ, हाँ। ऐसे ऊपरा घूम के जात है, वो करे है। हाँ, कुल कई दिहू। हवा छोटका जाते हैं, बोलाए के पूछ रहा लू, एक बहनवा दिहिन कि नाई। ए छोटकी, छोटकी। का भा अम्मा, का बोलाऊ है? कहाँ गई रहू? अरे गए रहे लुआई के बयाना देवई। दिहू कि नाई दिहू? हाँ अम्मा, देहे। अब 15 दिन बा, अगर केहू धोखा किहेस, तब तोसे सबसे पूछब। नहीं अम्मा, केहू ना धोखा दे। के जाने कतौ जात हो, गई हो, बतलात उतलात होवे, भुलाई के चली आई होवे। अरे नाही अम्मा, सबके कह चुकी है, आइटम पे आइटम कुल कह देहे। अच्छा, ठीक बाटे, तब आइटम पे आइटम कुल कहे हऊ ना? हाँ, का बनबे करत है, ये छोला और ई चाउमीन, मंचूरियन, वड़ा पाव, ये कुल बनत है, फुलकी। हाँ, कुल बनत है, और कुल अपन सवाच दिहू, लिखाई के कुल सामान दे दिहू, मंगाई लिहू। हाँ, हे दीदी, ओ खनवा पे गुलाब जामुन कहू? कहे है कुल। अच्छा, केथा सब्जिया बने? पनीर बने, और एके आलू मटर होइ जाए। हाँ, सही रहे, आलू मटर गोभी। हाँ। तब का न के टिम्मा करे मजे का। मुर्गा उर्गा करवाई देई का अम्मा? अरे नाही, मुर्गा बियाहे गौने में मुर्गा होत है? काहे नाई होत है? सैती सुजे से हमार बिटिया जाए मुर्गा खाई, मुर्गा करवाई देई। जाए दे अम्मा, चुप रहा, चौथी में तो वह बनबै करे। हाँ, चौथी में जब जइही तो वही हमरे बिटिया के यहाँ बने। हाँ। और यहाँ मुर्गी मुर्गा खाई के वही मुर्गी मुर्गा अपने जीभी पे आग धइले जर जाई। तोहार आग का धइले? तोहार बिटिया जाए वहीं खाए, यहीं हमसे नाई खाए सकित का? बिटिया हमार वहीं जाए खाए न, बियाहवा में तो न खाए न। अच्छा, बियाह में कह देबू तोहार नाम हो जाए। नाम होए मुर्गी मुर्गा का। तब का? हाँ, बड़ा खवार मुर्गी मुर्गा का। अरे जा दे तू, अंडित पंडित है ना अपने और ये मुर्गी मुर्गा बने? नहीं, मुर्गी मुर्गा न बने। तब का ने? जा दे दीदी, चुप रहा, चला अपन काम कर। दीदी, दीदी, सुलुग जात हइन, बर जात हइन। चला जात हई, तब चाय बनाई देत हई। हाँ, जा, चाह बनवा। चल भाई, हम अपन साड़ी ओड़ी निकाल लेबे, जौन हल्दी मेहंदी पहिने के रहे। हाँ, कुल निसार लिहू, पहिर लेत जाऊ, अपन पहिर पहिर सज जात जाऊ। त छिनारी केतना तेज आनी बहत कि पूछबे जिन करा, आगिन नाई बरत आटे। अब सोचत है जल्दी से भात चुर के तब चाय रखी, कही त आई है देबै अम्मा तोहैं। एक त इतना बड़ा टोपे में चावल बनवावत है, चुरे के नाम ही ना, 10 जने त बटबो करेन, खाली खाई सबके आवत है। अरे, एका आज फोन करत हैं। हेलो। हेलो। और नंदोई कैसे बाटे? नंदोई उन्दे गई तेल ले। कहते हम बियाह हुआ ना करब, पहले बताई देत हई। अरे काहे यार, काहे बियाह न करबा तू? काहे बियाह करबा? 10 के मुँह मारे बा, होटल होटल में सोई बा, रेट वेट पड़े, अब कुल बताई ना। के बियाह करे उनसे? के कहे तोहका ई कुल? उनहीं कहिन और के कहे? अरे मजाक करत होइहे यार। मजाक उजाक ना है, हम वीडियो देखे है। अच्छा। अच्छा चला ठीक बा, रुका, अब हम करत अच्छा, है। अच्छा ना बकवास करब का तोसी, रख। हे देखा नदी गाड़ू के, 4 दिन बतियाए खूब मजा लेत रहे ना, आज हमें कहत हन रख। और इनके कहे रहे जिन बतिया, जिन बतिया, इनहू नाक कटवाए दिन चार जने, यो चार जने नहिकारे रहन, फिर यूं दरे नहिकार देहन है। चलत है इनकरे मम्मी से बताइब ना आवे, तब इन्हें पता चली। माई रे, हाँ। 10 ही 12 दिन अब हमरे बियाह के बा। हाँ। दई दे है लहंगवा सिए बिने। भले दे दिहे हऊ की। हाँ, कहे है चीनी से निक सी दी है। और दुल्हन से कहे है ब्लाउज सिलाउज के सियाई उआई के साया ब्लाउज साड़ी ओड़ी कुल पेटी में धई दिहू। कुल धई दिहे। धई दिहे हऊ? कहिए धई दिहे, बेना पंखी कुल लइके आए। अच्छा। चच्चा खिए कुल खरीद उरीद के कुल पहिले धई दिहे। चला बढ़िया। अब हमार बियाह जल्दी से होइ जाता ही बस। हाँ। हई बियाह तोहार होए, कुछ बियाह तोहार न होए। कैसन बियाह न होए, ऐसे तो जिन भाटू। भाटू। फोन लगाए लगाए तब तक बतियानी खूब, कहीं हम यहीं गए रहे, यो हम गए रहे, वहाँ छापा पड़ा रहा, हम पकड़ान रहे, कुल हमके उनकर आदमी फोन लगाए के बताए देस करिए जानू। ई क्या कहत ई का कहत हऊ? का कहत हई? न करे उ बियाह शादी इनके, ही रखे रहा भैंसावा और। कैसे ना करे उ बियाह? कैसे तू कह दू ना करे माई, कैसे हमार बियाह ना होए? काहे के ना होए बियाह? और बतिया? और बतला। भूसा मोलर के जा बतिया। उ कहे हम ना करब बस, इनके कवन जरूरत रहा अपन पुरानी बात कुल बतावे बिदा? कुल बताई दिहिन है। तब का? ए छोटकी भौजी, उ कहाँ मर गई? भौजी? वो तू ही में कहा है, फूकैला है। अरे का भवा, साड़ी धो ए भौजी, ए भौजी रे भौजी, ए भौजी, मैं कहता ही तोर पिया है ना, ए भौजी, ए भौजी। अरे रुक तो। भौजी रे, कहता ही हमार बियाह है ना रे, कैसे ना होए भौजी, हमार बियाह कराऊ रे, हमार बियाह हो जाए। हम खून देबै। हाँ। कुकुर ऐसे रही का झकझोर ना आवत ही है। कैसे हमार बियाह ना, ऐसे बुढ़ा जिंदगी भर का? का भवा, मर गया का? मर गई का? जाए लड़की आवत है, कुल धीरे धीरे हाथ से निकल जाता है। का भा? का भा? अब वैसे ना दिग्यावस बतियात रहे, तोरा दिने से मोबाइल खूब चुम्मा चाटी मांग लिहन, ओकरे बाद कहा था ना तोसे बियाह नहीं करब। तो कौन जरूरत है तो चुम्मा चाटी देबी दा? हाँ, तो मोबाइल ये दे देत रहा, चुम्मा चुकी जात रहा का? चुकी जात रहा का? तोहर त बेभवा बा, चुम्मा लगे से बाबू कनी कितना तू दे देबू? तोरे नदी गड़ा कर रात का तोहे लग बेहवा मरी जाए जी अब। बाप रे बाप, रची शरम रखा, माई बा है, भौजाई बा है। माई का करे? माई खुदे ले ले उड़ी बा। कहो बिटिया, तब न करे बियाहवा। अब बिटिया जिन बोला, अपने बिटिया के जा बोला, तोहे बिटिया कहा था वो हमें तू। अब का कही, अब बिटिया तो हबई की। जब कहे जिन बतियावा, जिन नंबर नंबर दे, तब वो नहीं दे दे, तू से बहुत ऐसे हमसे गलत बनी रहे तब ना। बिटिया, ई गलत नाहीं हम कहत रहे, सब बिटिये बतलात रही नु कहत रही, तो हमरो बिटिया मांगे तो हम कहा दे दे। सब बतियात है, इनकरे नहीं, नहीं बतियात रही है। हमार भूसा रोलर, रोलर। हमार ढेर बतलात रही। तब का, कतौ वो कोने दबकी रहे, कतौ वो कोने दबकी रहे। सरवा को सवेरे चार्ज लगाई, संध्या तक एकदम बैटरी लो। केथा भी तो नदी गड़ा भी यह भी ने करीवा हरक देहस, बड़ा निकर हा का करीवा? जा तू कहे नहीं यो, यो में तब और छापा परवावे। ई कुल बताओ कौन जरूरत है? अच्छा, तू ही बताओ। कैसन छापा हो? कैसन छापा? ऐसे मोहना छाप दे, वो छापा हो जाए। मोहना छापे से? मोहना छापे ना, का बताए हऊ अपने माइक, बताए ना हऊ का? हमें तो कुछ ना बताए। जब लाइक पता ना कौनो लड़कियों के लाइक उड़त रही ना, पुलिस आके वहीं छापा मार दे रहन है, रेंट पड़ गया रहा, पकड़ान रही वहीं। कहो बिटिया, कहिया छापा मारे रहा पुलिस दहिजरा के नतिया? रेंट पड़ गया रहा कि रेड? हाँ, वही। अरे बाप रे बाप, ऐसा अनपढ़ गवार जाहिल हैं यही। रेंट पड़ा रहा का? हमने अनपढ़ गवार रही, भले केहू के साथे पकड़ा धरा त नाई होटले में। अरे काला उड़त रहू, फोन करे त बेबल भाई रहू। अब मनई अपने भाइयो भतीजे के साथे कतौ न जाए। हाँ, तीन तीन मिलक संगे बीच में ससक के जात हिन। देखा रची कैसे बोलत हइन है, अबे ऊंची आवाज में बोलत हइन हमसे सबसे। तनिको शरम नाई बाटइ अंदर। ए माई रे, कुकुरे बिलार से माँ बियाह कराओ। अरे जा, जा तू कुकुरे बिलार से भैंसा से कइला ना। ओन्ना न करी है। जा फिर सबके हरक देबे, जौन कहे है हलवाई है, ई बनाई दिया, हऊ बनाई दी है। चाउमीन ये जिन कैंसिल करवाओ, बियाहवा हमरे राय दे ना माई। गढ़वा खोदाई दे के चुआ निकले भरला हुआ है। नहीं है, देखा टेंट हलवाई कुछ कैंसिल ना होए, दुल्हा एक ही कैंसिल होए कि दूसर दुल्हा आ गया 10 दिन में। हाँ, वही लगने। हाँ। वही लगने बिटिया तोहर बियाह करब, इन्हन के देख के छाती फाटे। हे माई, ना क्या मिले तो छिनरुआ से कर छिनरुआ बियाह ना। हाँ, बिटिया वो नहा से करा। हाँ। हाँ, वो नहा से बोलाई के पहिले बगदाई के बोलाई लेबै और धई पकड़ के उनकर बियाह कई देबै। भाई, भाई से दो ठो लड़के के बाप है, उ मेहरारू त मरिन गई बे। हाँ बिटिया, दो लड़किया के त बाप हैं। ये झूरा परा बाटे। वो आयन करे मुहना मूत के चला जाए, समझू, इनकर ऐसन करतब है। ओ ऐसन नाई बाटे। ऐसन इतना छेड़ुआ का औकात मुँह मूत के चला जाए, लतवा ला मार दे तो कटा जाए। ले देख ले अपने आदमी के वैसे बोलत है। अबे तोरे बेटवा के बोलत तू तोहार छितराई जाए। माँ बियाहवा कराई दे रे, हे भौजी। अच्छा छोड़ा जा, अपने भैया ला बैठ जा ना। अरे राम रे। अरे राम रे। जना मालूम होता। अपन साड़ी फाड़ी रख दे पे, बड़ा खुशियाली आ जा। जना मालूम होता हमरे बिटिया के मिलबे न करी। कहाँ मिलता? हाथ झारत आई तब 3-4 साल से। चुप रहा बिटिया। हाथ ही झरबू, कुछ मिजबू ना मन। लकीरें मिटे, झारत झारत छिनारी तो के। का होए बिटिया, अब बतावा। का होए, जाता ही कुकुरे बिलार बियाह कर ले।